नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल में। तो गाइज, आज का मेरा सीन है, लड़की जा रही है कोचिंग और कोचिंग से पहले अपने बॉयफ्रेंड से मिलती है, फिर उसके बाद जाती है तो मोबाइल के चक्कर में किसी और से मिलती है, मिलने के बाद उनसे मोबाइल झिझकती है, फिर उसके बाद अपना काम करती है, फिर आगे काम करती है। तो देखिए भाई, ये मेरे पिताजी हैं, ये। हाँ। आप मेरे क्या हो? ये मेरे अरे, अरे, ये सब खड़ा रही, तू ये लड़के के बाद। ए, तू। अरे, हम का करता है? ए, चला, तू हटा, तोर सीन नहीं है। हमार सीन नहीं ना। सॉरी। रुक जा, ए। अबे, बोलो, बोलो, मत देख, कैमरा चालू हो। कैमरा चालू बा, जा, हाँ, तो तुम तो बनाओ। हाँ, चला, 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 बाबा न बोलो। भाई जा। हाँ। ये देखा, मतलब, तोर भी कम कर दे, ताता भी गोबरी का है। अब मरवा आदमी होते हैं, तो फिर कुछ नहीं, जा भाग गया। ठीक है, इसे कहीं जाना तो भाग गया। न, फरुआ देबे हो? जिन दे आज, कह जा, मरवा आदमी बन, हमार बेटी हो, अब बात क्या नहीं होई जाए। हमार बेटी बात क्या नहीं बने। फरुआ देबे? कह जा ना दे यार। अरे, वही बात है, ले यार, आज छुट्टी भर जौन हो, तवन दाई दे। पर वो का भाग, आज जो लग जाता है। कई बार इतना खुश बात है, वही जा, बड़ाई में कलाई फरुआ रुपया। चल, हाँ, चल, ठीक है, फरुआ, खुरपा, बता दो। सेवो रखा बाटे। कह जा, वही बात हुई। लेकिन उठ के, कह दे, उठ के दे ना जा, जाके अपन नहीं लिया। चल, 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 लगा, लगा, लगा। लगावा। आज कुछ नहीं बोला। हाँ। आज एकदम खुश है। रेडी? आवा। तो यार, तो आवा। अच्छा, हमरे ऊपर लगाओ भाई, इससे लगाओ। ना बैठा, कुछ बोल रहे हैं, तब ठीक है। नहीं, कुछ कर रहे हैं, तब ठीक है। चले। चला लगाओ, मैं बोल रहे कुछ, चला। बोलो, बोलो, बोलो। ये है यार। ये कहा था, कहा कि मतलब बिटिया जब टेस्ट में पास है, मोबाइल पा बाटे। अभी जब जो है, जब एग्जाम हाँ, ये कहे यानी कि मैं लागत है, हमार बिटिया पक्का बड़वार घरे में जाए, हमारी बिटिया का बियाह बड़वारे घरे में होए। काहे से कि हमार बिटिया पक्का कुछ न कुछ बन के दिखाए। नौकरी में कौनो हथियार के जरूर बने। कौनो न कौनो नौकरी जरूर करे। पहले हथियार वाला बात करा, तब बियाह बर्बाद करा। आईएएस, आईएएस तो जरूर बन जाए। हाँ। ए, तू पहले चला, हाल, वहाँ और चल, जा खड़ी हुआ। हम हेया खड़ी हो जाते हैं, अब हम वो भी नहीं करबे। तो गाइस, इतने लोग हैं, माता जी बीमार हैं, दीदी वहाँ है। हमार बिटिया पक्का अधिकारी बन के दिखाए, कुछ न कुछ जरूर बने। हमरा बिटिया के बियाह होए बड़े घरे में, जौने घरे में एकदम सोफा वोफा रखा रहे। जय राम काका। जय राम, जय राम। और भाई जी, बैठे, बैठे। अरे काका, बैठे टाइम नहीं बाटे। अरे उहे जो है अरुइया मिर्च रहल का है, हमका फरुआ चाहत रहा है। जा, अभी मड़हिया मत ले, जवन पावा तवन ले ले यार आज तू। अरे, इस कैसे बोलता है राजू, जवन पाए तवन ले ले। आज हम बहुत खुश है। अरे, का बात आज मतलब खुश आहो? जानते हैं? हाँ। हमार बिटियो ना हाँ, हाँ। गई रही कोचिंग में, टेस्ट होत रहा है। अच्छा। सबसे फर्स्ट पाई गई, सबसे फर्स्ट पे। ओकरे गुरुजी ने खुश होइके ओकर मोबाइल दिन रहे लेके। गुरुजी मोबाइल दे हैं? गुरुजी मोबाइल देन, हाँ। अच्छा। हाँ, आज जान लिए कि हम इतना खुश बाटी, हाँ। कुछ कहा के ना आई। चला ठीक है, कि राजू हमरो बिटिया है, उतना थोड़ा पढ़े में कमजोर है। तहार बिटिया ना कुछ नहीं कह पाई, बस खाली है मोबाइल खरीद दे दिन बड़ा पहले से, बस ये मुर सो मुर कहूँ जाइए, कहूँ ये मुर मुर घूमी, लाइक रील बनाई, फोटो खींच खींच, ये मुर पोस्ट करें, ये मुर पोस्ट करें, ए बस। काका, इसके विषय में बोले नहीं चाहिए, ठीक है? अरे, बोले वाला बात ना है, उसे करता ही है। देखो, हम अपने बेटी देखो, मोबाइल ना दे रहे, इतना बढ़िया से अपने मन पसंद से लगन से पढ़ाई करत रही थी। चल, अच्छी बात है भाई, जो है, अच्छे नंबर पास हो या तैयारी बने कौन हुआ। हर कोई मड़ाइया बढ़ जाला, जवन पाओ तुम, तवन तो लई जा। चल, ठीक है, ठीक है, हाँ। हाँ, जा, जा। एक सभे आहे, एकदम बेकार है। पहले से बेटी के मोबाइल दे देही, मोबाइल दे दी, बेकार कर देही, फिर बाद में कही, हमार बेटियो कुछ करता ही नहीं बाटे, इनकर बेटियो ये कर ले गई। बतावा, लेकिन हमार बेटियो पढ़े में नंबर एक का है। वो तो बताए, तोहर बिटिया कितना पढ़े में नंबर वन है। पर यार, मारा बात तो कहा हम। कैमरा पकड़ लेत भन से। आज पता लागे तोहर बिटिया कितना नंबर वन है। बाहर कह दे रहन, कैमरा का तो अंदर भगावत रहन, हाँ। बलर बहुत आज पीट देबा ना। जय राम काका, देखा ही नहीं। मोटू कैमरा चलावत है, मोटू आज अगर वीडियो ब्लर भव ना, तो मोटू दुई थप्पड़ मारा जाए। राम राम, सामने। आपन, आपन, आपन का तू मोटू मारा, आपन का। एक मुका की मारा। अब मोटू तू मारा इनका। यार, तब तो भाई चालू रहा। हम बंद नहीं करेंगे। ठीक है। चार जगह पे बैठ रही, तब कैसे बंद हुई है? हाँ। कौन वीडियो देखा? तो बंद नहीं, कौन वीडियो देखा? देखा तो नहीं। अब हमका पूरा विश्वास होइ गइ बाटे, हमार बिटिया कौनो न कौनो नौकरी जरूर पाइ जाए, कौनो न कौनो अधिकारी पक्का बने। तो गजब काहे कि हमार बिटिया पढ़े में बहुत तेज बाटे। जय राम काका। जय राम, जय राम। और भैया? ठीक बा काका, कुछ काम से आए रहे। बतावा, कौन काम है? अरे, वही अलुइया के मेड़ चाहत रहे हैं। हाँ। हमका फरुआ चाहत रहा। फरुआ? हाँ, हाँ। जा, वही मड़हिया में बाटे, फरुआ, कुदार, खुरपा, जवन मन का तवन लइ जा यार तू। अरे राजू, ऐसे कैसे बोलता रहा, जवन मन का तवन? हमका अरे यार, फरुआ चाहिए बस। आज हम एकदम खुश है। अरे, वो काहे हो? जानते हैं? हाँ, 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 जानत रही। बतावत है, हमार बिटिया ने हाँ, हाँ। गई रही कोचिंग में, हाँ। पेपर देस, गुरु टेस्ट लेन है। अच्छा। हमार बिटिया सबसे फर्स्ट पाई बाटे, अच्छा परसेंट लाई रही। गुरु जी खुश होइके ना ओका कि मोबाइल दिए रहे ना, इतनी बड़ी रही, टच वाली एकदम। ना। हाँ। पूरा? हाँ, पूरा ही हो, सही, सही एकदम। अरे राजू, हमार देखी है, एकदम गदही है, थोड़ा पढ़े में बहुत कमजोर है राजू। कमजोर तू खुदे करवाई दिया ना अपनी बिटिया के। पहले से तो मोबाइल दे दिया है, पढ़ाई को मोबाइल थिमाई दिया है, ला बिटिया मोबाइल। जस मोबाइल पाई गए, पढ़े लिखे माने नहीं लागत बाटे। ले ले इंस्टाग्राम पे वीडियो बनाई, कहूँ हियाँ वीडियो पोस्ट करी, कहूँ हुआँ पोस्ट करी, का पढ़े मन लागे। चलो ठीक है, तारा कोनो बात नहीं है, तो जात ही, हाँ? जा, हम मड़ाई बट लगे। ठीक है, ठीक है। हाँ, जा, जा। पहिले से दई देही मोबाइल, अपन बिटिया खराब कर दी, बेटवा, बिटिया सब खराब कर दी मोबाइल दई। बाद में कहीं हमार बेटवना सरो पढ़त नाई बाटे, हमार बिटियो पढ़त नाई बाटे। एक हमार बिटिया देखा, हम अपने बिटिया कुछ नाई दे रहे। बस मन लगा पढ़त रही है, ये बात अपने तब से ओकर गुरुजी खुदे खुद से मोबाइल देत बाटे। हमार पक्का बिटिया अब कौनो न कौनो बड़ी घरे में जरूर ओकर बियाह होए। कौनो सोफा वोफा लगा रहे, हमारा बिटिया राज करे। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। लोन पे फोन ले, एक आधे बतियाए भी दे, तो दूसरे से बतियाए शुरू कर दिए, मरे, मरे राम हो। तो गजब टोपी बाजा। अरे करे जाइए, काहे धोखा देता हो, एक बार और लगाओ। एक बार और लगाओ, मगर उठा ली, उठा ली। नहीं भियान निकरे घरे जे आप फोन छोड़ के दो ही पड़ाका मार के आओ। चूना लगाई हमके ना। रुका, एक बार और लगाओ। हे, उठवाई दे महाराज, उठवाई दे। कैसा लगा मेरा मजाक? हाँ? कौन है ये लोग? तो सरकता ही नहीं यार। कहाँ से आते हैं? जॉब का लिए कहा हो? रुका, एक बार और। दूसरे कॉल पर व्यस्त है। कृपया आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं है, बतियाई ले, बतियाई ले। एक ही रात के बात है, एक ही रात के। हो सबेर तोरे घरे ना पहुँचे हन, तब तू बताऊ। तू सोचत हू हम ही चला कही, सबेरे तोरे घरे पहुँचा, पैसे नकिए से कटवा, कैसे तार से मटिए मिलवाए दे, आवत है सबेरे। बतिया, बतिया, जितना बतियाई पाओ, रात भर तू बतियाई ले, सबेरे बिने फोने खुना हो जाओ, तब बताओ। जूतिया बनवा दी जाऊँ गए सबेरे। कर। यहीं बीचों बीचों हो रह गया ना।